हाँ, क्या हुआ? वो मुलजिम मिला कि नहीं मिला वो? अरे, उसको जल्दी पकड़ के लाओ यार। हाँ, अरे, देखो कहाँ है वो, पकड़ो उसको। साहेब, मुलजिम मिल गया है। ओ, यही अपने मालिक को गोली मारा था, हैं? साहेब, हम मालिक के प्रति बहुत वफादार रहे हैं और मालिको हमका बहुत मानत रहे, लेकिन संजोगा बस अइसन, अरे गोली मच्छर का, लेकिन मालिक सामने आइ गए, मालिक गोली मार। इसको डालो जेब में, इसका फैसला कोर्ट करेगा। अरे साहेब, ओका जेब नहीं कहते न, ओका जेल कहत हैं। अरे वही जेल, ले जाओ इसको। ठीक है सर। बलात्कार वाला मुलजिम मिला कि नहीं मिला वो? अरे देखो, उसी खोपचे होगा कहीं, पकड़ो उसको। का हो, बलात्कार करे में खूब मजा आवत रही। अब चला जेल के चक्की पीसा। चक्की काहे पीसब यार? तब समझ में आए। बताओ। साहब नमस्ते। नमस्ते। यही मुलजिम है ना? हाँ साहब। क्यों, बलात्कार किया था? हाँ? साहब, एका तो साहबे से पूछ ले, केकरे साथे हम बलात्कार किहे रहे कि नहीं किहे रहे, नहीं पूछ ले। क्यों? साहेब, किसके साथ किया था? साहेब, कुतिया के साथे बलात्कार किहे रहे नहीं। कुतिया के साथ? हाँ साहेब। अभी तो कातिक भी नहीं लगा बे, उसको सिपाही कौन बना दिया? भाग यहाँ से, भाग। कुतिया के साथ बलात्कार करते हैं, चल भाग।